स्वागत है अवधी बानी चैनल मा। आप देखते हो अवधी बुलेटिन, मैं हूँ शशि पांडे। प्रस्तुत है यह सप्ताह का मुख्य समाचार। देश मा गणेश चतुर्थी का त्योहार धूमधाम से मनावा जा रहा है। दिल्ली मा वायरल बुखार का कहर, कोरोना के बाद डेंगू हाल खराब किहिस। मोदी और शाह फिर चौंकाइन, भूपेंद्र पटेल होइहैं गुजरात के नए सीएम। दिल्ली मा राष्ट्रीय कवि संगम के तरफ से आयोजित कीन गे राम काव्य प्रतियोगिता। पीएम आवास योजना मा अउ बड़ी मिल सकत ही सुविधा, जल्दी से सब जने लाभ उठावें। अब प्रस्तुत है समाचार विस्तार से। उद्योग संगठन पीएम आवास योजना से पीएम आवास योजना के लॉन्च करे के फिर से मांग किहिसी। यह योजना मा लोन बीमा के अनिवार्यता के मांग किहिसी। यह योजना मा देश के सबिन जनन का घर दे के योजना बनाई गई है। अगर ग्राहक के आकस्मिक मृत्यु हो जाती या दिव्यांग हो जात है, वह स्थिति मा लोन बीमा उन्हें सहायता प्राप्त करी, जेसे उनके घर का खर्च कोनो विपरीत स्थिति मा ना रुके पाए। देश के राजधानी दिल्ली मा कोरोना के बाद अब डेंगू और वायरल बुखार कहर ढावे लाग है। कई अस्पतालन के आईसीयू बेड फुल हो चुके हैं, जहां ओपीडी मा 500 केस पहले आवत रहे, वहीं 1200 से बढ़ के 1500 केस रोज आवे लाग। यह हाल देख के स्वास्थ्य विभाग के चिंता बढ़ गई है। देश भर मा गणेश चतुर्थी का त्योहार धूमधाम से मनावा जा रहा है। सब भक्त घर मा भगवान गणपति के स्थापना किहिन। कुछ भक्त 1.5 दिन, कुछ भक्त 3 दिन, तो कुछ भक्त 7 दिन तक गणपति का अपने घर मा रखत ही। ओके बाद श्रद्धा अनुसार उनका विसर्जन कई दीन जात है। गुजरात के राजनीति मा बड़ा फेरबदल भा। एक चौंकावे वाला मामला आवा कि हुआं के सीएम विजय रूपाणी का इस्तीफा दे का परा। एके बाद विधायक दल के बैठक मा भूपेंद्र पटेल का सीएम पद के खातिर चुना गा है। शनिवार का अचानक विजय रूपाणी इस्तीफा दिहिन रहेनी। ओके बाद भूपेंद्र पटेल के नाव मा भाजपा सरकार के तरफ से गुजरात सीएम के खातिर मोहर लगाई गई। दिल्ली के दक्षिणी प्रांत मा राष्ट्रीय कवि संगम के कइस से राम काव्य प्रतियोगिता आयोजित कीन गे। यह कार्यक्रम बड़ा भव्य रूप से आयोजित कीन गा। एमा सब उम्र के प्रतियोगी एक साथ राम काव्य का पाठ किहिन। प्रतियोगिता मा दक्षिणी प्रांत के अलावा राष्ट्रीय कवि संगम के राष्ट्रीय स्तर के भी सभी सदस्य मौजूद रहे। यह प्रतियोगिता राष्ट्रीय कवि संगम के राष्ट्रीय अध्यक्ष श्री जगदीश मित्तल जी के सानिध्य मा आयोजित कीन गे, जेका सफल आयोजन भव्य रूप से पूर्ण भा। यही के साथ ये बुलेटिन समाप्त होत है। नमस्कार, जय श्री राम।